सुनित है भैया, नेताजी आज अइबे हैं, तो उन्हें देखाई देई आपन सड़किया, जौन हियाँ छपिया मंदिरिया के पिछवा से लइके परसरामपुर तक गए है, देखाई देई ओकर कौन स्थिति है। जैसे वोटवा माँगे आए रहा 5 साल पहिले, वही मेर के आज भी है। ना अपहर कोनो डामर, ना जौन है रोरी, ना कुछ, ना कुछ, जस का तैसे पड़ा है। भाई देख लिए। हम तो बप्पा चाहित है कि आवे ही तो बिछलाए के यहीं गिरा ही पनिया में हियाँ, तो लोर लपेट ले। कम से कम कुछ जान तो पड़े कि हमरे सब ऐसे ही मेर के आई जाइत है, हमरे सब गिरत पड़ित है, परेशान इतना रहित है। देखो कल्लू, शरारत न किहो, आवत हैं 5 साल बाद तो कम से कम उनके बात सुन लियो, आखिर में काव कहा चाहत हैं। समझ में आई तो उनकीन जाई। दादा सही कहत हैं कल्लू, का समझे रहो, ठीक है? बदतमीजी से ना बात किहो नेताजी से। वह आवत है दादा, वह आवत है। नेताजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते कल्लू बेटवा, नमस्ते। और का हाल है, ठीक हो? हाँ नेताजी, हम तो ठीक हैं, लेकिन ई सड़किया नाहीं ठीक है। सड़किया देखो कौन मेर है, जैसे अगले 5 साल पहले आए रहा, उसे और बेकार हो गया है। हाँ नेताजी, एकर कुछ करो भाई, बहुत दिक्कत होत है जनता लोग के हियाँ, बहुत परेशानी होत है। मोटरसाइकिल, साइकिल सब पंचर हो जात है। परेशान ना हुआ बनवारी, बस वही करतीन आए हन, जानो। और एकर प्रस्ताव हम 5 साल पहले दे चुका रहन, लेकिन का करी जब नाई कुछ आगे हमार बस चला तब। अब ज्यादा दिन नाई है, बस ये पहाड़ काम शुरू हुए वाला है, ठीक है? ओकरे लिए टेंशन ना लियो, सारी जौन है दिक्कतें दूर हो जाई आप लोगन के। नेताजी, अब बताओ, हम ये सड़किया पहिया पैदरे चलित है, हमरे ठिया लाग गए और गिर पड़ेन। अब हड्डी उड्डी कुल टूटि गए। अब ये बुढ़ौती महिया हड्डी कैसे जुड़ी, बताओ तुहीं। अरे कुछ ऐसन करो नेताजी कि जनता खुशहाल रहे। आए हो 5 साल के लिए, तो कम से कम कुछ कई के जाओ। जनता बाद में हियाँ सोचे कि हाँ भैया रहे नेता, तो यही मेर किहिन रहा। दादा परेशान न हो, अब तनिको तकलीफ नाई हुई। अब एका हम अपने आँखी देख लेन है, ये पहाड़ बहुत जल्दी से जल्दी जौन है डामर पड़ जाई। एक बात एका जाने रहो, सबसे पहले ये पहाड़ हमार जौन है अब ध्यान रही, एकरे लिए तू निश्चिंत रहो। हे नेताजी, कहूँ तब की खानी तो नाई करत हो? ऐसे अगले 5 सलिया आए रहो मांगे वोटवा, तब कहो रहा कि जौन है ये सड़किया बन जाई, तब वो वैसे रहा। कहूँ तब की खानी तो नाई वोटवा कई के जात हो? नाही, नाही कल्लू बेटवा, अब की पक्का है, हम दुराई नाई है, तनिको एक निसंदेह वाली बात नाई है। ई हम बात कह चुका हन आगे, और एकरे लिए जौन है प्रस्ताव पारित हो गया है। बस पैसा जैसे आए तैसे सड़क बनब शुरू हो जाई, निश्चिंत रहो सब गाँव लोग, कोनो दिक्कत नहीं, कोनो परेशानी नहीं हुई। वाह दे, वह बड़की अम्मो आई गई। बड़की अम्मो कहत नहीं कि यही नेताजी, तो हम नेताजी से बतवा। नेताजी, अब आए हो तू, जब बुढ़ऊ के हमरे हाथ गोड़ टूट गए है, ठिया बा से गिर पड़े है बेचारू ही सड़किया पहिया। अरे झिनकुक माई, हम कहाँ हाथ गोड़ तुराए देन भाई उनके, हैं? अब बेचारू बुढ़ौती है उनके, गिर पड़े कहूँ ठिया बाज के, तो हमार कौन बेजाय है? काहे नहीं तो है बेजाय है, बताओ ई। 5 सलिया पहले आए रहो तब का कहो रहा कि जौन है वोटवा हमें दियो, हमें जिताओ, हमार सरकार बनाओ, हम जौन है ये सड़किया बनाए देबे, हैं? कि हो फिर 5 सलिया पूरा बीत गए रहा। अरे नाई किहन झिनकुक माई, लेकिन अब तो आए हन, अब परेशान न हो, अब बन जाए सड़किया। हाँ, अब तो बनवेबे करबो, बुढ़ऊ के हमरे हाथ गोड़ तुरवाए के, हैं? और तोहार नेता लोग का कौन भरोसा, आज कह के कुछ जात बाटे, कुछ जाबो करबो कुछ और। अब आए होबो कोनो और अपने काम से, का हमरे काम से आए हो तू? और चला जाओ, वह ठीक है ना, अब कुल देखनइया पुरबहिया कुल आवत होइहैं, कुल 50 गारी से कम नाई देहे, एक बात का जाने रहो। चला जाओ, तोहरे लिए वह ठीक है। देखो बनवारी भैया, सबका समझाए बुझाए दियो, नाराज ना हुए। अब ई सड़क बहुत जल्दी से जल्दी बन जाई। अब ई हमरे दिमाग में यहाँ होइ गया है, ठीक है? परेशान ना हो तनिको एक। ठीक है भैया नेताजी, हम आपे के भरोसा हन और आपके विश्वास करी थे हम, आप काम करबो। अब अगले दाईं भले नाई किहो, लेकिन यह बार तो एक दाईं सोचिन लियो कि हाँ, जौन है होइ गए हन, फिर दोबारा तो कम से कम कुछ कह के जाई। हाँ, तो हमरे सबके गाँव वालन के लिए ई सड़क जरूर बनवाए दियो भाई। झिनकुक अम्मा, तू हियाँ कहाँ आइ गयो? चलो घरे तो चलो, चलो, चलो घरे चलो। काहे तोहार कपार फाटे लाग हमें देखते, हैं? नाहीं देख जात तोहरे? देखो झिनकुक अम्मा, मूड़ ना सटकाओ हियाँ चार मनई के बीचे में हियाँ। और नाहीं अब्बे यहीं जौन है लथेर लथेर मारब, एक बात का जाने रहू। अच्छा, तो तू मरबो हम्मे, हैं? चलो, दहिजरू पुतऊ तोहार खटिया निकरे वही घरे, तब तोहार हम बेलाना से तोहार स्वागत करीत है, तब तोहार दिमाग कुछ ठिकाने आई, हैं? बिना तोहरे बेलाना के मार पाए तू, तोहार दिमाग नाई सही होत। जब चार चाटू पाए जात हो, तब तोहार दिमाग सही होइ जात है। हैं? आज मारा तो गयो नाई सुबरवा। हैं? चलो, अब हजुनिया बस सोझवाए दीत है, बस तोहार दिमाग सही होइ जाए। यहाँ चार मनई के बीचे में है, इनके बहुत बोली निकरत है। हैं?